अरे, लेव भैया। चेतराम भैया, चाय ले आएन, नमकीनो ले आएन। बहुत सही कहो चेतराम भैया। अरे, हम कहेन कुछ रुको, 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 राम नारायण बाजा बजाए रहे हैं, इनका इतनी धीमा कराए दी। लगता बाजा तुम बजा रहे हो। अरे, हम कहाँ बजाए पाइत है? तो यहाँ सब बजा के सुन रहे थे, जो बहला रहे थे, लियो नमकीनो तो खाओ, तुम्हें तो लाए हुए। हमका जो है, बड़े कप मा चाय पिए बहुत अच्छा लगत है। काहे? ऐसे? लागत है ज्यादा है। हमका बड़े कप मा पसंद है। मैं तुमका भी बड़ा कप दिया। पियो चाय, आदमी समझे तो कॉफी पी रहे हैं। बताओ ना तो काहे जाने पे। अमीनाबाद में करी, ये ध्यान भंग के हैं हमारे। अमीनाबाद में हसन भाई हैं। उनके तखल्लुस हम धर दिया है नाजनीन। काहे? अरे, उनके अंदर थोड़ी सी ऐसी लखनवी अदा। जब मिले कहीं, "आदाब।" हम कहते हैं, "आदाब, और सब खैरियत?" कहें ना, "अल्हम्दुलिल्लाह।" और अपना बताओ, हमने कहा, "हम अभी मतलब सब करम है भैया ऊपर वाले का।" और क्या? अच्छा से याद है। हाय, हाय। बाजार गए हम सब्जी ले। वहाँ एक चच्चा हैं डालीगंज में। वो भैया साल में एक दो बार गोवा जरूर जाते हैं घूमे। काहे? और उनके लड़के बच्चे भतीजे का हाथ में, जब जाओ तो कहें, "आओ, आओ, हरी धनिया लो, हरा प्याज लो, हरा मसूर लो, हरा मिर्चा लो, आओ, आओ।" अरे बेटा, गए थे अबकी गोवा गए थे, बहुत बड़े, अरे गजब उनकी आवाज है। अरे सब्जी बेच के गोवा गए? और क्या, वो जाते हैं हर साल। अब हैं चच्चा के पास अपना हिसाब किताब। मतलब सब्जी के व्यापारी हैं? दालमोट खाओ। तो वहीं लाए तो वहीं से मूली खाए लिया। अब हम देखित है कि बाजारे जाओ तो वहाँ भी दुकानदार के अलग करेक्टर, आदमी का अलग करेक्टर, बिल्कुल अलग अलग तरह के लोग। जहाँ जाओ, वहाँ के रंग, अलग अलग रंग ढंग। अब सब्जी वाला हुआँ जब सब्जी बेचत है तरह तरह के, आलू है मटर, ये टमाटर है, ये आलू है मटर, टमाटर। अब अजीब अजीब गा के जैसे वो हारन बज रहा बस का, एक चच्चा है, उनके बोलते बोलते तो गला बैठ चुका है। अच्छा। 100 रुपये किलो आलू, आलू 20 रुपये पसेरी आलू, आलू 20 रुपये पसेरी आलू। तो उनका बिल्कुल साइलेंट हो गया है, चोक ले ली से बोल। भैया। हाँ, बोलत बोलत हारन खराब होएगा उनके। नहीं, नहीं, चच्चा चाय पिया करो। अब भैया, अब अमीनाबाद चले जाओ। वहाँ भैया दुकानदारन का देखो, "आइए बहन जी, पैजामे में आइए, लेगी में आइए, लेगी में आइए।" हम कहें, "वो ऑलरेडी भैया अपना जिसमें आना था आ चुकी है, अब तुम उसमें कह रहे हो लेगी में।" ये भाई साहब मिले हमसे, बोले, "भाई साहब पावदान में आइए।" हमने कहे, "पावदान में आइए?" हम, अच्छा हुआ ये नहीं कि नापदान में आइए। मैं बता बच गए भैया। बच गए भाई साहब, ऐसे ही सिलाते हैं और तरह तरह की चीजें। जस मोबाइल तस सामान, जस मोबाइल तस सामान। भैया, आज हमका सवेरे सवेरे मिल गया रहा है। आओ, का पुरान मोबाइल दे दो, खराब सामान दे दिए। हाँ, जस मोबाइल तस सामान। हुआँ देखा अमीनाबाद में, जौन प्रचार कैसेट बजा बजाए करके जौन मोजा बेचत हैं, उनका देखो, बच्चों के मोजे, बड़ों के मोजे, आइए, 20 के एक, 30 के दो, 20 के एक, हर कलर, हर डिजाइन, बच्चों। अच्छा, ये तो ठीक है। अब जब पहले जमाना, बहुत पुरान बात बताई था, तब बैटरी संझा तक बोल जाए। सही बात। अब जब संझा का अमीनाबाद जाओ, तो वही कैसेटिया का आवाज बदल जाए। कैसे? अरे, बच्चों के मोजे, बड़ों के मोजे, 20 के, 10 के, 20 के, अबे कल्लू, बैटरी बदल दे। तरह तरह की बातें। डालीगंज चले जाओ। हाँ, का? आँख कलबलाती है, खुजलाती है, आँखों में जाला है, माड़ा है, मोतियाबिंद है, आँखों से पानी बहता है। दोस्तों, आँखें हैं तो जहान है, वरना आदमी पत्थर के समान है। कहते हैं कि निगाहें हमको ढूंढेंगी, न जाने हम कहाँ होंगे, हजारों मंजिलें होंगी, हजारों कारवां होंगे। आइए जनाब, एक एक सलाई सुरमा फ्री में लगाया जा रहा है। सुरमा लगाने का कोई दाम, कोई कीमत, कोई चार्ज आपसे नहीं लिया जाता। लगाओगे सुरमा तो आएगी रोशनी, दर दर के ठोकरों से बचाएगी रोशनी। अम्मा, इतनी बातें गिना जाते हैं। अच्छा। आदमी के लगत भैया, अमृत के बाद जौन की चीज है, ये है। सुरमई आया। अब उससे ज्यादा तो खतरनाक वो वाला रहता है, जौन खुजली वाला मरहम बेचते हैं, उनको कभी सुन लो चेतराम भैया, उनके जो खबर खबर खुजलाते हैं। दोस्तों, खुजलाने में जो मजा आता है, लड्डू पेड़ा खाने में नहीं आता। दोस्तों, खुजली बड़ी बेशरम बीमारी है, न बड़ों की इज्जत, न छोटों का लिहाज। खाना खाने बैठते हैं, एक हाथ रोटी पे, दूसरा हाथ लंगोटी पे। दोस्तों, खुजली बड़ी बेशरम है। आइए, कंगारू छाप लोशन लगाइए, कैसी भी खुजली है, दाद है, अकौता है, अपरस है, दिनाई है, आइए। आइए, अभी लगाइए, अभी फायदा, कपड़ों पर दाग नहीं छोड़ता, अभी लगाइए, अभी फायदा। अम्मा भैया, अम्मा, ऐसी सी बातें और गजब के लोग बस। और उनकी डबिंग करने वाले कौन से वॉइस ओवर आर्टिस्ट हम मिल जाए तो उनका मतलब बता रहे हैं। नहीं भाई, वो पहले की करे वाले लोग हैं। हाँ, लेकिन भैया एक जमाने से कहा, खैर, मगर गजब के लोग हैं। एक तो आ गई माँ ठंडी कुल्फी, हिमालय के जितनी ठंडी कुल्फी, खाएंगे कुल्फी तो आएगी तरावट, टेस्ट बदल जाएगी आपकी बनावट। बता भैया, भाई साहब, गजब। तो भैया, बेचे के सब अपन अपन तरीका। अच्छा, एक चीज हम ना जान पाए। हाँ। ई कबाड़ी वाले जब कबाड़ी कबाड़ी करत हैं, तो उमें यू काहे लगाए देते हैं अंग्रेजी का? कबाड़ी यू, एक कबाड़ी यू। सबसे अच्छा तो वो आवत है। कोड भाषा है। एक और बहुत बढ़िया आवत है। क्या? पुरानी बैटरी बेच डालो, पुराना कंप्यूटर का कीबोर्ड बेच डालो, पुराना ये बेच डालो, पुराना वो बेच डालो, हमके पुराना खराब दिमाग ले लो, पुरानी बीवी ले लो, साले पीछा छोड़ो, बस बहुत तुम यार टेंशन दिया। भाग यहाँ से। उनकी खातिर कोई नहीं। हाँ। उका तो इनके झलक दिन भर तो ई लोग और रात में ऊ लोग, जाने कौन सा इनका, जैसे जाड़ा शुरू होता है, इन लोगन के टेंशन ऐसी बढ़त है। गली में है गैया। हाँ। ये अंग्रेजी वाली गाय बोलत है। अच्छा, हम तब्बे सोची कि अंग्रेज लोग अपनी कविता में यहाँ बोलत हैं, काऊ के लिए moo moo here, moo moo there, हम कहे मू मू काहे बोलत हैं? हमरे वहाँ गैया तो बोलत है। अब वो बताए हैं तो मू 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 मू, हमरे वहाँ गैया सीधे माँ बोलती है। अरे गाय हमारी, वो सोचिए माँ कितना सटीक शब्द बोले। सही बात। पर पड़वा बोला, ऐसे ये देखो मजा आ जाता है। और यहाँ सामने चली आई एक जनी खसी चरावे, अब उनकी अरे राम। अब वो कर रहा है। बड़ी दूर तक गंदा अरे पूछो वो पठिया उमा अलग, और वो जो ना अंडू, पहले हिचकी ले, तब अब कर क्या, चल क्या रहा है? और उधर गुफ्तगू चल रही है। उतनी देर में ऐठो कोनो पिलउआ के लात मार। गजब का सीन भाई। अरे, अचेतरा में ये चाय पी ले, ठंडा आ जाइए। अरे पूछो ना, गजब गजब के लोग, मतलब सड़क पर निकल भर जाओ, चाहे मनई हो, चाहे दुकानदार हो, चाहे ग्राहक भी, अपना ग्राहक भी वैसा है। हाँ, वो कहे, यहाँ कहे कि भैया, का हिसाब दियो लोभिया? आओ, 40 की पाव, 40 की पाव। कहे, खाओ चाहे ना खाओ, 40 की पाव। अगर 40 की पाव है, आओ, 70 का आधा किलो ले लो। इस हिसाब से काम देखो, दालमोट गिर गए, हम कहीं तक खात रहो, बतियात भी रहो। अच्छा, दुकानदार, दुकानदार, हाँ, बाबू। वो अपनी जगह टोपी करे समाज, जैसे देखिए, 280 रुपया बिल हुआ, तुरंत, "बाबूजी, नींबू भी दे दें? बहन जी, टमाटर, टमाटर।" छुट्टा वापस मतलब वो 200 रुपया, वो 100 रुपया वो पूरा कर ले है। इस तरह से, उसके बाद के लगाए, इतने का रहा, मगर लगा दिया इतना क्या? हमारे यहाँ ये चाची कहिन ठेला वाले से, "भैया, 40 के आलू लगाए, दूसरा लगा दियो।" कहें, "देखो चाची, लगाए वगाए न पउबे। नहीं तो मानत है, तुम्हें तो नहीं जरूरत है सब्जी।" कहें, "ठीक है, 100 का ढाई लगा दे, तो ले लियो।" और ले ली चाची। मैथमेटिक्स। और का? तो भैया, बड़े गजब गजब के लोग होते हैं दुकानदार। सही बात है। दुकानदारो और खरीदारो अकिल नहीं लगावत है। और कहूँ को मतनी लगा दिए थे, उके बादो। तो एक कबाड़ी वाला पता किहो तो। ऊ का? कि यू काहे लगावत है वो? गूगल बाबा पूछे परी। हाँ। तरह तरह के लोग बेचे वालन कर, कैसे समझ में नहीं आवत का बेच रहे हैं। बाद में समझ में कह रहे खस्ती भुनी मूंगफली हो। अब समझ नहीं हम, और उनको देखो, साड़ी वाले सूती साड़ी, दूधी वाले साड़ी वाले साड़ी, ई निकली है 11 बजे के बाद है। काहे जानत है मरद सब ऑफिस चले गए होइहैं, अब औरतन का पटावे के टाइम है। बस पहुँचे, "बहन जी ये वाली देखिए, बनारस की साड़ी, सिल्क बनारस की साड़ी है, सिल्क साड़ी है, ये लीजिए।" अब वो भैया, अब वो बताइस 3000 रुपया साड़ी के दाम, वो तुरंते लायक है। 250 की तो हमरे हुआँ मिलत है, लालगंज में, यहाँ रायबरेली में। यही तनकी रही दीदी, मान लेन 250 की मिलत है। अरे। लूट लेव भैया, लूट लेव। अरे बहन जी। अच्छा, वो गणित के सवाल पूछे वाले देखे ठेला वालन के ये भैया? हैं? ई का? आलू, लौकी, करेला है। हाँ। हाँ, भिंडी, तरोई, लौकी है। अच्छा, ये बढ़िया है। तो शलजम का है? हाँ, ये बढ़िया है। कुछ समझ नहीं आता, बताया ना कि हमें लगे यूं यूं है, यूं यूं बताओ तो इकाई का मान लियो। हमरे मोहल्ले में तो निकला तो कहते कूलर घास वाले। हम कहे, "ऐसा कौन सा कूलर है जो घास वाला है?" ये कूलर घास वाले। अब ऐसे हिसाब है, वही लोग हैं जो नमक स्वादानुसार के बजाय कहते हैं अनुसार के। स्वाद नमक अनुसार। सही बात है। वही वाले हैं। तो भैया, हमार तो चाय हो गया खत्म, हम चलिए। हाँ, हमका हो जाई देर, हमका जाके चाय हमरो खत्म होइ गा है। हाँ, तो चलो, चला जाए। अब टेंशन ये है कि मांजा कहाँ जाई। सबने से। और तुरंत न मांजो तो गंधाए लागत है। सुखाए जाता है। चलो भैया, तुम बाजार जाओ, सचेत रहो। हाँ। और एक काम करा करो, जब अमीनाबाद जैसी जगह जाओ तो कम से कम कार से न जावा करो, बेकार है वहाँ जाना जबरदस्ती का। खुदो फंसो, दूसरे को फंसा लिए थे यार। मोटरसाइकिल से चले जाओ, पैदल चले जाओ, कहूँ ठड़ियाए के। सही बात है, सुकून से तुम जाओ, सुकून से जाओ। जबरदस्ती नेतागिरी दिखावे का फायदा? हम जा रहे हैं। चलो फिर। वो दालमोट बिथर के का बीन लियो। हाँ, भाई, मैं साफ करी।